का दखिनहा, मार्केट आइ गए, चलो फटाफट से कुल शॉपिंग कइ लिहा जाए। चलो बड़की जीजी, चलो। हे बड़की जीजी, या देखो, हमरे लोग तो कैफे आइ गए है। चलो चलो, अब कुछ खाई पी लेवा जाए और थोड़ा काफी साफी पी लेवा जाए, बड़ा प्यास लाग बा। चलो ठीक बा ललिता, खाई लीन जाए कुछ, हमरो पैर वैर बहुत दर्द करत बाटे। हाँ बड़की जीजी, बिहान भूखी रहे के बा, चलो कुछ खाई लेवा जाए। हेलो चाची लोग, बोलो क्या सेवा करें हम आप लोगों की, क्या खाएंगे आप लोग? अरे राम रे राम, ई दहिजरक पूत, एका देख लो, ई हमें चाची बोलावत बा। हम तुम्हें चाची देखात है? हाँ, हम तुम्हें चाची देखात बाटी? नहीं नहीं, मेरा मतलब है दीदी। दीदी जी, आप क्या खाएंगी बताइए? हाँ, अब सही बात। बोलो ललका और दखिनहा, काहे तोरे लोग चुपचाप खड़ी होई? बताओ का खइबू? बड़की जीजी, हमें काफी पिए के बाय। बड़की जीजी, हम बर्गर खाइब। का हुए ददई, ई बर्गर का हुए? अरे बड़की जीजी, बर्गर नहीं। बड़की जीजी, बर्गर, बर्गर बोलो, बर्गर। अच्छा ददई, हुए बर्गर, बर्गर। ठीक बाय भैया, तीन ठो बर्गर और काफी ले आओ। ठीक है दीदी जी। ये लीजिए दीदी, तब तक आप लोग फ्रेंच फ्राइज खाइए, मैं अभी बर्गर लेकर आता हूँ। ई का हुए ददई, ई क्राइस क्राइस का हुए? अरे बड़की जिज्जी, फ्रेंच फ्राइज कही जात है। अच्छा हुए दादा, अच्छा हुए। बड़की जिज्जी तू ना।